ई कपड़ा लत्ता यार। अरे यार। ई कपड़ा लत्ता है क्या? अरे, कल ले जब खाबे ना का हुआ? अच्छा, का घरा ना मिली का? घरा ना मिली का ई सब? अरे, हम लइ जाबे, हुआँ तो सब चीज आवत है। ई कपड़ा लत्ता है? अरे, घरा ना मिली का? अरे, सब चीज हुआँ, हमरे अम्मी सब चीज खटाई और तेल घिउ सब लइ जात यहाँ, नैहरे अपने दइ देथिन। ये लड़िन नहीं, इनका खाली एक बहाना चाही कि तेल गुड़ पहुँचावे खातिर हुआँ चाही कि लइ जाए अपने अम्मा के दइ दें, सब खाए हुआँ ही। हम सब लइके जाए। आया ना, हम जाते, ठीक है? अरे अब अबकी बार अउबे ना, तो हम अपने बाबू भैया से बतउबो करब, मरो। अब का करें तोरे बाबा, आउब तो लिया जाए। हाँ, आया। हाँ, अउबे, ननचा खटाई सब चोराए चोराए लेके जा। कस गया रे भैया, यहाँ आवा यार। का हो भाई? अरे यार, ई बताओ क्या? 2 महीना तो होइ गवा। आवा चला चली जात यार, लियाए आवा जात तोहरे बेटा। भौजी तोहरे। कहाँ पे गया नहीं, का बोला? कहाँ गए भाई, ना खाना बनाए पावत बाटे, ना रोटी बनाए पावत है। वह बस चावल अकेल बनावत है, चावल खात है वह। अब का बताई? जैसे झगड़ा करे, वैसे जा लिया। आवा चली जाए, लियाए आवा जाए। भाई, हम ना जाबे, तुहिन मार पीट भगाए यार, तुहिन अपन घर, तुहिन जा भाई, अपन घर में चल जाए, हमारे घर से। अरे यार, तू रहबे तहीं तो जान बची ना हमार। जा भाई, हमार जोड़ दे, तुहिन जा मार खा, हमारो दहिया। क्यों रे? जा भाई। जा भाई, अब का बताई यार, हम सोचत रहे चला चलते साथे तो बड़ा बढ़िया रहता है। न धमकिया उमकिया गई यहाँ, कहूँ पीटे उटे लगा उनके भाई बाप, तो फिर हमार पीछे निकल गए। क्यों रे? गलत करे यार भाई, मार खाबे करे, हम परमाणु बात किया, हमारे सामने बात नहीं। जा लिया आवा, जा देखा जौन कहीं तो उसको मिला। चला आवा, चली जाए, चला। चला भाई, जा भाई, तुम जा। अरे चला चलता यार। नहीं यार, हमरे बस के नहीं। तोहार मेहरारू के तू जा लिया आवा। क्या बताई? भाई हम ना जा, तोहार मेहरारू लिया भाई। जब झगड़ा करे तो नहीं सोचा, तोहार मेहरारू पहले न बोले यार भाई, अउबे तो मार मार किया जरूर। भाई हमरे बस अरे यार, तुम मार, सुनबे यार, सुना, ए भैया, ए, अरे यार, तू रहबे ना, तू घरे बड़ा मनई है यार, तोहका ना मरी, तोहका लेके बात बोल भाई। तोहार मेहरारू सीधे के है, अउबे तो मार खा। अरे यार भाई, ऐसे ना करा यार, ऐसे ना करा यार भाई, ऐसे ना करा यार भाई, ऐसे ना करा यार, चला आवा चली जा भाई। अरे नहीं यार भाई, ऐसे ना करा यार, ऐसे ना करा। तोहार मेहरारू लड़कियां हैं, जा। जा, जा, तोहरे बियान दिया होई ना, तोहार मेहरारू कुछ बोले ना, तो जा, हम और लिया जाबे ना, पल्ली बराबर पिल्ला पाया। चला आवा, कहीं दोस्त हुआ, कहीं चला भैया, लिया क्या चलता है? जात ही अब लिया आउब, चाहे अब मारे खाबे, जात ही कपड़ा सपड़ा पहिन ले, ओकरे बाद जात ही निकले, जौन होई खोई होई और का, मरबे करही और का, कम से कम बना बनावा खाना तो मिली। चली यार, तई पाउडर साउडर लगाव गाय ले ना, जना ससुरारी पहुँची तो मेहरारू तक मया आई जाए, देखते मान हमार गोर चेहरा देख के ऐसे जान ला, मया आई जाए, चाहे दुई लाठी मारे खाई जाए, लेकिन अगर पाउडर साउडर लगाए रहम ना, तो मेहरारुओ मया आई जाए। कंघिया हमार का होई गई यार? हाँ यार, जमत तो बाटे, कंघी उंघी कुल नहीं मिलती है, इतना चलते ही बाहर झाड़ के यहाँ चलते ही निकले। अब चली ताला वाला दे ली, चलते ही अब जाए। चली भाई, दरवाजा सरवाजा बंद करी। बस इतना डेरात डेरात जाब कि जान ला कहूँ ऐसा ना हो कि मेहरारू आज प्लान पूरा करे होए कुटवावे के, चार लाठी मरवावे। हमार साइकिल कहाँ बाटे? चला धन्नो, या तो आज तोहरे जान बची, हंडिल पंडिल टूटी, या तो आज हमरे जान बची। ससुरी, कहे जब बहिने गिरत परत बाटे, का मतलब पिटाए के नाम तोहका लइ लीन त तू बहिने गिरे पड़े लागी। हाँ, तो समझतू नहीं। चला, जय बजरंग बली, जान बचाया। अब हियाँ साइकिल खड़ी कइ दी, तय लइ ली यार, ससुरारी पहुँचे वाला बाटे। तय ठंडा उंडा लइ ली, नहीं तो मेहरारू वही चार बात सुनाई। कहाँ है, देखी दुकान पे कुछ होए तो। ए महाजन, ठंडा बाटे? तय दा 2.5 लीटर वाला, तो ले पैसा पकड़ा। हाँ, स्प्राइट दे दिहा। बड़ी देर होत है यार, दोपहर होइ गया है, घाम होइ गया, सुबेरे के निकला बाटे। हाँ, लइ आवा द्या। ओरिजिनल तो यार नहीं, लोकल हो यार। चली भाई, अब लेके ससुरारी पहुँच चली समय से। बुढ़ऊ हमरे गाड़ी दिहे होते न, तो हम गाड़ी से आए का जरूरत रही, उनका साइकिल से जाए खातिर। कुंवार भइली ना, जब से गइली ससुरारी हम कुंवार भइली ना। अरे यार, इहे रस्तवा यार, दूसरा रास्ता। अब हियाँ से पैदल चलबे यार, बहुत तो आइन बाटे। देखी भाई, केहू देखा तो नहीं, लाठी डंडा लिहे खड़ा हुए। आज ही बड़ी आई दिए, केहू नहीं देखात बा। चलत ही, लेकिन डेरई लागत है, लेकिन अब का बताई, बहुत तो आए यार, लेकिन केहू देखात नहीं है। एक बुढ़िया देखात है, एक ही घुटकी दाब दी का यार? खड़ी कई देई तो तई घोराई, कौनो जने देखाए तो बताई, केहू देखात नहीं है। भाई, हमरे डेरउ लागत है। कसो? केहू जने बाट्या? लागत तो है छते के ऊपर है सब जने। अब जाई छते तो हुआई देखब, पानी दाना पिए के तो मिलबे करी, ठंडा उंडा लियाई बाटे। अरे यार, तई ठंडवा अपन लई ली तो चली। आज भाई समझ ला आए तो गा ही, लेकिन केहू देखात नहीं ना, छते पे चढ़ी आए बाटे, केहू हइये नहीं है घरा में, सब चला गए कहूँ नेवता उता खाए का। फोनो करे रहे कि कसो, कहाँ भैया? हाँ भैया। और बढ़िया भैया, और? का हाल है? सब बढ़िया बाटे, और? अरे तो बढ़िया है, आप चला बताओ। बढ़िया। और बाबू कहाँ है? बाबू यार रहे नहीं घर में, खेते में हुए नहीं गए यार। तू कैसे चला आया आज हियाँ? या ऐसे ना आए। अरे यार, ऐसे कैसे चला आया तो का? अरे तो ऐसे नहीं तो आए, ऐसे आए, घोरावत रहे, नहीं तो बस कौनो जने सुनते ही नहीं रहे। ठीक है, बाबू को बुलावत है। हाँ, बुलावा, कहाँ गए? अब आई यही बुलावे खातिर। केका? केका बुलावे आई है? ओनही गाँव के का? केका ओनही के? सुने तो तू कहूँ अंतर फोन से बतियात है, दूसरे से कौनो से। ये बियाह शादी होत है? अरे बियाह शादी हो तो ठीक है, के या बतिया है, देखी नहीं का कहूँ। बतावत रही। कब बताई नहीं? अरे आई वो दिन बतावत रही, का कहते कि हमका मार के भगाई दे यहाँ। कब मारे है, बुलावा हियाँ। अरे अब केका बुलाए कहूँगा, हाँ, वो तो अब भैया कोई ऐसा मार के। तो कैसे करी, हम लिया जाए बिना आई बाटे? यार, तू चला जा, नहीं तो आज वो सुधर जाइए, बताओ। हम बिना लिया जाब ना। चला ठीक है, हमका का रहा, बैठा पानी वानी व्यवस्था करते लग हाँ, ला ठंडा ठंडा पी ले और गरमा जिन ढेर के, ठीक है? चला ठीक है, बैठा, हम जाते हैं, बाबू के लिया के आवत ही, ठीक है? तो कहाँ बैठी? अरे ऐसे बैठा है, हम जाते लिया के आवत ही, ठीक है? मतलब एक कुर्सी नहीं दे सकते बैठे की ना? हाँ, जानते हो कुछ नहीं। जा, देखत यह है यार, ससुरारी में कौनो इज्जत ही नहीं बा। बैठाए दिहे बाटे ने से कि कुर्सी मांगे, बतावा दामाद होई कि अपने से हम कुर्सी मांगत बाटे। रुको जरा, सबर करो, बोला धक्का मुक्की नहीं करने का, आराम से लेने। जब मारे और रहता तो धमकी देत रहे, इतना तो नहीं जम आए। जयराम बाबू। ठीक है, जयराम, ई बतावा। हाँ। तो ऐसे मार पीट के भगाया है, हाँ? ऐसे काम करे चाहिए तो का? अरे यार, के मारे पीटे भगाए, के ही बतावा। ए, तू मार खाए बड़े परेशान है, बिना मार खाए तू सुधरबे ना। मतलब दुआरे आए बाटे तो इस तरह बोलबे? बतावा ना कि भगाए दिया, मार के ना, का कहते हैं, अब रोवत आई, बतावत रही। कब आई रोवत आवत रही? अरे वही दिन। बहुत बड़ी नौटंकीबाज है यार वो, तू नहीं समझता। अरे यार, नौटंकीबाज ऐसे केहू बोला जाता, जैसे तू बोला था। काहे, कैसे बोला है? जब आवत रही नहीं, चुप रहा, जब आवत रही नहीं, चोराए चोराए लेके आते हैं, पकड़े हो बिना भगाए, देख के नौटंकी वो करत है। जब चोराए चोराए तरह तरह लेके आवत रही, देखा नहीं का? लेके आए तो सब जने खाई लिया। अब तू आ गया है, घर में जौन चीज हमरे रखा हुआ, एको चीज रही ना, बिटिया हमारी है, लई गई, खाई पी, का में दिक्कत यार? हमरे कभी खा ली जाता। तो तोहरे घरे लई आज भाई दमाद है, देता तो है ये तू। अरे तो दमाद तो का पूरा घरे दे दे, हम अपन चली। तो हमरे घर काहे लई आवत ही? अरे यार, ओके खाई बेचारा, जौन आए, जौन पाई, उ लई जाई। अब बोल्या जिन, अब बोल्या जिन। काहे ना बोली? नाही बोल्या जिन, नहीं लड़ाई होई। ऐसा है कि बाबू से अपन मैटर समझा, लेकिन ये जान ले कि तू का अब लिया के हम जाबे। अरे कैसे लिया के जाबे, बतावा कहा? अब जाए ना दे तो का, जो उनका साथ। ढेर गरमाया जिन, चला, ढेर गरमाया, ढेर ना गरमाया, बता दे बातें। ढेर ना गरमाया। हम कहा थे अब तो का लिया नहीं जाए क्या है? मतलब दुआरे आज मारा था। हाँ, दुआरे का वो काम करे यार। दुआरे आज मारा था। अरे बचा ले। आज दोबारा हमको मरवावत है, ये बताओ, ऐसे करो। अंदर बिटिया का उनकी आई भी आई, ईटा गारा कैसे किया होता है? अरे, करे मन से कटाई, कटाई, चुराई रख लग जाए, उनका बोला। चलो, हमारे यहाँ तो हम पर्ची उर्ची अरे, हाँ, ठीक है, हाँ, मूड़ फूट गया। चलो, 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 घरे तो हम पर्ची उर्ची बना दे। अब गलती हियाँ आवा। हाँ। फोकट में मार दिया। अरे दामाद है, इतना मार दिया, देखा, देखा तो हम मुँह फोड़ डाया मारे। जा बिट्टी के लिया आवा, लिया आवा, उनका लिया जा, विदा कर दिया। ऐसा ना काम करे चाहिए, बहुत गलत काम करे है तू। के लाग, हमरो तो लाग है, गोड़ पिरात है। अच्छा, जा, जा लिया आवा। तो जा भैया, तुम अपने घरे दुआरे, हाँ? अब आ जाके लोग लड़ाई झगड़ा देखा, तब अब हम लिया गए, पट्टी उट्टी बंधाए हैं, लाग उग गवा, अब गिर गए, हम लाग, हमरे मार दो, एकदम ठीक। अब ऐसा है कि जाओ, जा भैया। जा, हाँ। नहीं, झगड़ा लड़ाई ना करा, दोनों जने कायदे से रहा करा। नहीं, अब भाई मार पिटाई ऐसे करबे, हम बेइज्जती होत है ना, ऐसा काम करा कि इज्जत बनी रहे, तोहरो बनी रहे, हमरो बनी रहे। ना तो हूँ अब गलती न करे ना ऐसा। बताए जो ना है, अब इनका सुधार लेके जब फोन का पड़ाका के चक्कर में भरोसा ना रहा करे, केहू जो केहू कहा तो जब तक ना सुनेगा, फिर ना कहा करे। अब बताओ, झगड़ा लड़ाई के गया, हमें गुस्सा ना लगी बाबा। हाँ, तो गुस्सा लगे का, मरबा का? अरे, तो मारे में तो कुछ दवा लगा रहे, जब फिर झगड़ा करी जावे तो। अबे, कम मार खिवाए या का? नहीं जा, अब ना करी झगड़ा, अब झगड़ा ना करी, भाई बहन बहुत अब जो ना है, वो अपना नाम से रहा था, ठीक है। झगड़ा लड़ाई ना करे, और आराम चला, भैया गलती होई, क्षमा करे, अब का बताई भाई, अंदवादी करे, लड़ाई ना करे। हाँ। ठीक करे बात है। चला अपने घरे चली, ये पिटवावे भी नहीं, हमका बुलाए रहो ना, पिटवाई जाओ उनका। हेलो गाइस, गाइस आप लोग को वीडियो कैसा लगा? आप लोग को अगर वीडियो अच्छा लगा हो तो आप लोग लाइक कीजिए, शेयर कीजिए, चैनल को सब्सक्राइब करिए। और एक महत्वपूर्ण जानकारी देना चाहता हूँ, ये जो हम लोग लिए हुए हैं गिफ्ट, ये गिफ्ट हमारा प्रयागराज से आया हुआ है, जो कि वीडियो हमारा देखकर भाभी जी हैं, वीडियो देख करके पसंद किए और वीडियो को लाइक किए। और सभी जितना हमारे टीम है, ये दादाजी और भैया और जितने भी हमारे टीम है, सभी के लिए ये गिफ्ट भेजे हुए हैं। तो बहुत बहुत हम धन्यवाद उनको देते हैं, तहे दिल से उनको धन्यवाद करते हैं। और ऐसे ही वीडियो को प्यार दुलार सभी लोग देते रहिए। आगे हमारा और आने वाला है वीडियो, आप लोग देखते रहिए। लाइक कीजिए, शेयर कीजिए और चैनल को सब्सक्राइब करिए। धन्यवाद। प्रथम।